हाँ। तब बता। भैया, लूट लियो सब, और का? वाह, बहुत बढ़िया मुल्ला फंसा। कोई ना, दादा, बांध सारे के, बता दिया। हाँ, बांध, बांध। बांधो तो सारे के, बांधो तो। ना है कि बचा लिए दादा हमें। कोई बांध ना दादा। वही बताओ तो। बांधो, बांधो तो। रुक जा, बांध। खोल, बांधो तो। ए भैया, ओका रहाई दे दादा, हमारा ओका। खोल, खोल। बांध दे, रुक जा। खोल, खोल, खोल। बांधो तो। इन बांध दे। बांधो तो इसने। बांधो तो। हाँ, बांधो तो इसने। बांधा रही। बांधा रही। कोई इनका खोल ना पाए, ठीक है? खोले नहीं है। हाँ। हाँ। बांधो तो इसने। बांध। ए भैया, खोल दो, नहीं बाघ भालू खाइ लिहै दादा हमार। बांध दो इसने। खोल दियो हम भाई। बांध दो। हाँ, बांध। वैसे कैसे लगा दे, ऐसे, चालू से बचे। खोल दो दादा हमार, नहीं बाघ भालू खाइ लिहै दादा हमार। चल, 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 चल। भाग चलो यहाँ से। चलो, भाग चलो। सुनो, बताई। हाँ। कल चलो बेच डाला जी। हाँ। कोई ना कोई मिली। मिली। और धीरे से चिपका दी, अपन काम हो जाए। हाँ, हाँ। बात जाओ जी, ठीक है? हाँ, चलो, हाँ। अरे दादा, ना ले जाओ दादा हमार। हाँ, हाँ, हाँ। छोड़ दे दादा हमार, हमें तो खोल दो। आज तो बढ़िया हाथ लाग है भैया। माल पानी के व्यवस्था होइ गया है, चलो आराम से खावा जी, पिया जी, मस्ती में है, घूमा जी हर बार, ठीक है? बस ध्यान रखियो, कुछ कहो ना भैया, नहीं मार डारे जावा जी यार। हाँ। लेकिन यहाँ ध्यान रखो, जो कहूँ अगर जो पकड़ ही गए ना, तो छोड़बे ना हम तुहका। हाँ, हाँ। भैया, और का? हाँ। पकड़बे तब तो भैया। वही कही थे। हाँ। कुछ कहो ना। नहीं, नहीं। देखो, गिरे ना पावे मला को। नहीं गिरी। हाँ। हाँ। पैसा हम है यहाँ। हाँ। हाँ, चलो। चलो। चले आओ। गिरे ना देखियो। ना गिरे ना है भाई। हाँ, मालवा ना गिरे दिहो। हाँ। हाँ। चलो ऊपर तब हमें बांटा जाए। हाँ, हाँ, ठीक है? हाँ। काहे से भैया, अब तू अपने घरे जइहो, हम अपने घरे जाबे। हाँ। संजय फिर मिला जी। संजय मिला जी, हाँ। अब माल सही कर मिल गवा है। हाँ, माल तो सही कर मिल। हाँ, चलो। चलो। गिरे ना देखियो। हाँ। सुनो बताई। हाँ। हाँ? हाँ। कोई नहीं है ना? हाँ। कोई नहीं है। ये सुन बैठो। ये माल पानी बटे। हाँ, ये बटे। हाँ? बैठो इठिन। बैठो इठिन। बैठो इठिन। इठिन बांट लेंगे माल। हाँ? हाँ। ये मका का है? एमा देखो भैया, ई है या। हमें लागत है लड़कावा खातिर। ई तू ले लो का? हाँ। ई तू ले लो। हाँ, हाँ। ये हमें दे दो। हाँ, ले लो। ई बुढ़उआ बांधे रहा यार। हाँ। ए दादा, धोए पे लिया रहता। हाँ, धोए पे। हाँ। चलो, धोवाई लेंगे, कोनो बात नहीं, ठीक है? एक धो लेंगे। अरे, कमरवा? ये कमरवा तो तुम ही ले लो। ठीक है? ठीक है भैया। हाँ। और पैसवा? पैसवा भैया, जौन देखो, जौन दे दियो। पैसा दे दी? हाँ, 150। सही अगर पैसा ना, जैसे आते पैसा रहा कुल है, ठीक है? हाँ, हाँ। लेकिन तब बहुत है, बहुत है, आज के जुगाड़ के लिए, ठीक है? बहुत है, बहुत है, हाँ। ठीक रही? ठीक रही। हाँ, तो काम करो, सुनो बताइए, ये देखो, हाँ। ये अत्ता रुपया तू धइ लो, हाँ। अत्ता हम धइ ली। हाँ, धइ लो। ठीक है? हाँ, धइ लो भैया। सही करना है, उतने है, हाँ, बराबर है। उतने है, उतने है। हाँ, ठीक है? हाँ, ठीक। हाँ, आई पर्चा धइ ली। हाँ, धइ लो तो हम भैया। कमरा फालतू धइ ली, हाँ, ठीक है? तो पर्चा धइ लो। हाँ, हाँ, ठीक है? हाँ, ठीक है भैया। तो सुनो बताई, हाँ। एक धइ लूँगा। हाँ। अब तनी निकालो कुछ आस के वास के खावा जाए हो तो, का तनी है ना है? जान लीजिए, जंगल में जाना है, ठीक है। बहुत होशियार होके जाना है। चोर भी मिलेंगे, डाकू भी मिलेंगे और बाघ भी मिलेंगे। बड़े साहब से अगर मिलेंगे कोई, बड़े साहब तो निकल पड़े हैं आज खैरवान जंगल में जाना है। हाँ, अरे बहुत रुपया है, बहुत सामान है। अब ये का हुआ भैया? आ गए। हाँ। जय हिंद साहब। यह हुआ भैया, यह चोराइला। इधर कहाँ आए साहब? हम दो लोग इधर आए थे। इधर ही घूमने आए। कोई आवाज हम भी वो करने चलेंगे। कोई आवाज। ऑर्डर ऑर्डर मारते नहीं हैं हमको। जाके देख के आइए। जंगल जाकर देख लें, हम दोनों लोग देख कर आते हैं। चलो, उतरो हो, गुरु साहब। ये जान लीजिए सर, गोली वोली रखे हैं, ये गोली हमारे में है, दो चार गोली और लोड कर ले, ये बैसाखिया में। एक बंदूक और दो गोली तुम्हारे को ये नहीं समझ रहे हैं। इस बैसाखिया में जो है ना, 32 गोली इधर आता है और 564 गोली इधर आता है। जाके देखिए। चलो, उतरो। चलते हैं। आज जरिया में देखने गोलियाँ वोलियाँ है कि नहीं है। खुला गए हैं ना। चलते हैं। ठीक ठाक तो दिख रहा है। सर, इधर देख लीजिए, हम इधर देखते हैं ना। अरे, मेरे बंदूक है, बैसखिया में बैठ के उड़ा देंगे। ठीक ठाक है, लेकिन यहाँ सर, कोई नहीं है, लेकिन एक समस्या हमको दिख रहा है। क्या? ये पूरा परा हुआ है, इसमें पानी वानी नहीं है, जानवर भूखे मर रहे होंगे। अरे तो क्या? चलते हैं। बरसात होगी तब पानी। अब चलते हैं उधर, पेड़ पालो देखते हैं। इधर तो पेड़ देखा जाए, कहीं जानवर तो दिख रहे हैं। जानवर के अलावा कोई आदमी तो नजर आता ही नहीं है। हमको लग रहा है ये जो दो बैठे हैं, हमको लग रहा है कि कुछ गड़बड़ है। चलिए पूछा जाए। और ये जो दूर पे बैठे हैं दो लोग, उनसे जंगल में क्या कर रहे हैं, जो देखते हैं। रोक दो, खांसी छूटा है। क्या कर रहे हैं? साहब, भैंस चराइत है। भैंस भी नहीं दिख रही है। साहब, भैंसे ही। बताइए, सुनसान एरिया में आप लोग यहाँ क्या कर रहे हैं? साहब, भैंसे ही, देखो, वहाँ गई हैं, चरत ही। हम लोग ना देखा तो भैंस चराई ये सब का हुआ? अरे, ये जैसे घाम लागा बे, घामे में हाथ धरे के मारे सब उठाए लागा। हाँ, और ये क्या घामे में है? दाल में काला लग रहा है नहीं साहब, ये सब चरवाहे के सामान हो सर जी। इसको पकड़ो। हाँ, और देखिए। अरे साहब, ये हमरे हो, लेकर आवा, हम चरवाहे वाला। ये साहब, हमरे लोग ये सब फूला है, देखिए, गलत काम कर रहे हो आप लोग यहाँ पर। नहीं साहब, हमरे लोगन सामान हुए। अभी रुक जाइए, हम फोन लगाते बड़े सर को। नहीं, पहले चेक कर लेने दो तब। हाँ, देख लीजिए, हम तब तक डायल करते हैं, आप देखिए। अरे सामानवा हमारे लोगन से है तो हम लोग धरे ना रहबे अपन सामानवा। ये देखिए। ये चाबी भी निकल आए। और ये कुछ फूला है, देखिए, ये क्या है? देखिए, देखिए, देखिए। ये अरे साहब, हमार सामान हुए, साहब, हमार सामान हुए। तब आप सामान यहाँ क्या लेकर आएंगे? आप भैंस चराने, भैंस चराने वाले, हम अपन सामान। भैंस चराने वाले लाठी डंडा लेकर रहते हैं, ये सब नहीं रखते हैं। हम बात करते हैं, अभी सर के पास फोन लगाते हैं। हम अपन सामान लिए हैं। ये मोबाइल देखिए। कितना? ये सब मोबाइल ये हमारे लोगन है साहब, था ना मोबाइल ये? हमारा, हमारा है। पहले लाइए, ये सब खतरनाक डाकू दिख रहे हैं। ये हमारा चरवाहे के पास मोबाइल कहाँ हो? महंगी महंगी मोबाइल। ओ, 50-50 हजार वाली। ये हमारा हो साहब, सब हमारे सब हो साहब। हमारे लोगन को। अरे, इतना ऊँच फैला हुआ है। अरे, ये पैसे, पैसे हमारे हो सामान साहब। हो ही नहीं सकता है तुम्हारे जंगल में। हमारे हो। लगा रहे हैं, लगा रहे हैं, 99 ये हमरे हो साहब, देखो, हम सब धरिया है, एहू में, या हम लोग रखे हैं, सब सामान। हाँ, तो हमरे हो सामान साहब। रुक जाइए, बात कर लेते हैं। हम लोग धरे हैं, देखो साहब, हेलो, जय हिंद साहब। हाँ, हमरे सामान हुए। हेलो सर, जय हिंद। सर, बोल नहीं रहे हैं, नेटवर्क में हो जाइए। हेलो, जय हिंद सर। हाँ सर जी, यहाँ पर दो लोग मिल गए हैं, बहुत खतरनाक बदमाश दिख रहे हैं। आप कृपया करके जल्दी से आइए, बहुत जल्दी, नहीं हमारे लोग के लिए भी जान का खतरा है। जल्दी आइए जंगल में। जी आइए। बैठो। बैठो तुम लोग, अभी बताते हैं हम लोग। इधर बैठो। चोरी कर तो उसके बाद में दारू पी के भैंस चराई थे साहब, हमारे लोगन भरल एरिया है। ये देखिए सर, हाँ, पूरा तलाशी हो गया है। अब आप चेक करिए, जिनके मैंने जोन जेब में नहीं चेक किया है। हाँ जी। खड़ा है, खड़ा। खड़ा होइए। अभी तलाशी इनके जेब में हम लोग तलाशी नहीं लिए हैं, इनके में लिए हैं, इनके में देख लीजिए। साहब, कुछ ना है, हम लोग सब चुराए, सब निकाल दिए इनका सब। ये देखिए सर, और ये आगे वाले जेब में देखिए, ऊपर, ऊपर। ये देखिए, कितना जबरदस्त चोर है ये सब। के पास इतना पैसा। कहीं लूट पातिया के करे हैं। साहब, हमरे पैसवा हुए साहब ही। हमरे पैसवा हुए। बता दो, नहीं तो गांड पे इतना भी दंड पड़ेगा। नहीं, हमरे साहब, हम लोग चोरी ना किन गए, चोरी लाइए, अभी बताते हैं हम लोग को। इतना रुपया कहाँ पाए आप लोग? हमरे लोगन साहब भैंस बेचा गया है, और क्या है? अभी इनको बांध कर लेकर चलिए। भैंस बेचते हो? अरे, भैंस लेकर हम चराए हैं, कोई आथे तो ये बेच देंगे। चुप रहो। साफ साफ बता दो, चोरी किए हो कि नहीं किए? नहीं साहब, चोरी बस करिए, अब लेकर चलिए जेल में। चोरी काहे किन का है? दोनों को बांध के और जेल लेके आइए। उनको पकड़िए, एक हथकड़ी घर पे रहे। साहब? हाँ जी। चलो। एक हथकड़ी थाने पर रहेगा, आप हाथ पकड़िए उनका। साहब, चोरी नहीं किन का है, हम लोग सबको बताइए, उन्हें सब लेकर आइए। भैंस बेचना है। चलो, इसको मैं लेकर आता हूँ। ये। बैठिए। साहब, पे मूत लेते चला जाए। नहीं, मूतना उतना नहीं, थाने पे लैट्रिन बना है, चलिए, बाथरूम बना हुआ है, मूतिएगा। साहब, तेरे ऊपर मूत मारबे का जान लियो। अभी बीच में बैठाना है, ये कट्टर डाकू है, ये मार देगा, इसलिए बीच में बैठाना पड़ेगा। वो ठीक है, चलिए, चलिए सर। टेंशन मत लो, अभी जाकर पता चलेगा थाने में। हम चलते हैं थाने पे लेके आइए। हाँ, हाँ, चलिए, चलिए। साहब, मूत ले दो। नहीं, नहीं। नहीं। ले साहब, बहुत जोर नहीं, थाने पे करना है, यहाँ नहीं, कहीं भाग जाओगे तो। चलिए। चलिए। आज बताते हैं ले जाकर थाने में। साहब, छोड़ दो, हम चोर नहीं छोड़ना है।